2 घंटा होइ गए हम्मे लुकाने, और यनन दोनों कल्लुआ और निरहुआ हम्मे यह मेर फंसाइन। अब जान लियो, ऐसन मेर हाल बा कि चूहा अपने आप मूसदानी माय खली गए। अब वह वाली हाल बा कि अब काव बताई इनके सबका हम, आज हमार कौन हाल होई या कौन दशा हुए वाला, हम जानित नाहीं कुछ। अरे दादा, जब मच्छरवा इतना तेज काटत बाटे, तो जब लथेरुआ मारी तो कौन दशा होई दादा? मच्छरवा इतना हैवी हैवी पाले बाटे, अब सोच लो का होई, कितना तेज मार सकत है। कहाँ बा बेलनवा हमार? मिलत नाहीं बा। अब मिल जात तो सुझवाई देत न अब। अरे दादा, हो लागत है जानी के का, अब लागत है का होई, लागत है जानी के बेलना वाला हेरत बा मारे करती। ए लथेरू क मलकिन, हम नाहीं, हम तो एकदम निर्दोष बाटी दादा, हम ना मारी बेलना वाला से, वन्ने दोनों हमें फंसाई दीन लाइके, हम तनिको ना मारी बेलना से। अरे सुखे, 12 बजे रतिया तू हमरे घर में का करत हो? तोरे शर्म नाहीं लागत? चोरी वोरी तो नाहीं करे आया हो? इतना उम्र होई गए और तू चोरी करे कभी उतारू बाटे हो? शर्म नाहीं लागत है? मार जाबो दो तीन लाठी, गोड़वा हथवा टूट जाई तहार। आज तोरे घर में घुसे के कारण तोहार आम रहा, लेकिन एमा हमार कौनो गलती नाहीं बा। हम चोरी करे करती नाहीं हला रहन, एमा तो हमें उन्हन दोनों फंसाए दीन। अच्छा तो ई बात बा, तब्बे तो अमवा नाहीं लइके हमरे नैहरवा दिए। ये रतियन कुल अमवा गप करइबे रहे। अब लोग जावे ना, हम 10-20 बेलना देबे रहे, लेकिन आज ये पलटा बेलना करछुल तो कुल ना पाई गए, तो आज हमार नाव नाहीं। पहली बात तो राती के समय, ऊपर से हमरही घर मा, हमरही कमरा मा, और तू ऊपर से बहिरे का आदमी आई के, और हमरे मेहरारू के साथे कमरा मा करत का हो? लतेरू, खाली ये अमवा वाले बतिया रहा और कोनो बात नाहीं रहा। अच्छा, तो तुम्हें ये बुलाए रही कि अमवा ले जाके इनके नैहरवा दे आओ? अब समझ में आवत बा बतिया कुछ कुछ। बहुत देर से सुनित बा तहारी, और तू चुपाई मार लियो, नहीं अब तहार इज्जतिया उतार लियो। मने अमवा तू गप करइबो रतिया मा, ओकरे बाद अब हमें बचावत बाटो। अब चुपाई मारे रहो, नहीं अब जाने रहो तोरे साथे का होई जाई। हे सुखे काका, दरवाजा खोल दिहन है, आओ जल्दी से भाग जाओ। का करे खड़ा हो, जल्दी आओ भाग के। आखिर ई माजरा का बाय? तब से हम जब से सोए के उठेन, तब से हमरे कुछ समझ में आवत नाई बाय। आखिर ई हुवत का बाय? आखिर हम तब से समझ नाई पाइत बा कुछ। तू नाई बुलायो ने पलटन के पापा? तब एन्ने ना तू बुलायो ना हम बुलायन, तो ये घर में काव करत बाटे? आखिर ई हुवत का बा? तब से कुछ समझ में आवत नाई बा, ई हुवत का बा? तब से दिमाग खराब है हमरो, तोहरो, सबका दिमाग खराब है इमा। यनन दोनों इतना चपरहा हैं कि पानी में आग लगाए दिए। कौनो मेर मैटर सुलझई वाला रहा, खत्म होई जाए वाला रहा, आज फिर लुक्की छुआए दिहिन। अरे दादा हो, एक तो बहुत मार्यो, ओकरे बाद ही पिछवा काव लगाए दिहो, ई काव हुए? अब दबावे से पहले हमें बताई दियो कुल बात, के जान हमरे दगिया के लाग जाए, थोड़े दया वया आई जाए, नाई तो अब जाने रहो तहार समय पूर बाय आज, आज बचबो नाई तू हमरे हाथे। मारे के पहले में डरवा के पूछ लिया होते तो कुल बात बताई दिए, अब मारे के बाद ही कुल बात पूछत हो। ज्यादा बात नाई बाय, जौन अमवा तू तूर के लाए रहो, उहे देखेन तो हमार गलका खाए के मन कहिस, तो हम तोरे घरा चला आएन चार ठो आने, बस ऐसे ज्यादा बात कोनो नाई बाय और। जाओ सुखे, आमे खरती तू इतना जगह ही लाठी मार कुल खाई गयो। अरे तू हमसे बताए होते जाओ, तो तुम्हें हम 2-3 किलो का 4-5 किलो दे दिया हुई। लेकिन तुम्हें काव कही, तू मार खाई गयो 10 जगह ही आमे खरती हो। अब सुखे का दे दीत बा 2-3 किलो आम, ले जा गलका वलका बनाए खाई लिए। और आपो सब बताओ दे कि वीडियो कैसन लगा, कमेंट में जरूर बतावा जाई। और चैनल का सब्सक्राइब कर दीन जाए, वीडियो का लाइक कर दीन जाए और बेल आइकन दबावा ना भूला जाए, ताकि ऐसन वीडियो अच्छा अच्छा आप सबका देखे मिल जावा करे, ओहो बहुत जल्द से जल्द। हाँ भैया, अमवे भर हाथे लाग, अब चली उहे बनाए खाई लेई और देहिया भर तो टूट गए भैया। एक बात तो सीखेन कि चोरी नाई करे के चाही। चोरी करे से अपने नुकसान होत है। अब आज के बाद चोरी नाई करब, मांग के खाई लियब उ ठीक है, लेकिन चोरी चकारी वाला काम हम आज के बाद छोड़ दियब।